हम तोर उड़ा दे, पूरा देखत है तू जहाँ बैठी बाटू, नीम एक तरे ना, हाँ। ठीक बा, हम जाते उनकर घर लूटत रहब, आ तू ड्रोन के माध्यम से सब देखत रहा। हाँ, ठीक बा, हम तुरंत। Hello, hello. Hello, hello, आवाज जात बा? हाँ, हाँ, आवाज आवत बाटे। बोला। हम इनका घर ना खूब बढ़िया से लूट ले, साफ सुथरा कइ दिए बाटी। और एक ही ना हम सूटकेस पाए बाटी, एमे माल टाल बहुत ज्यादा बाटे। हे भगवान, ई कवन दिन देखावत बाट्या प्रभु? एसी बढ़िया बा, तू हमका उठाई लेत्या, बुढ़ाई दाई हम कहाँ जाई? अरे मोरे रमऊ हो, अरे बाप रे बाप। हे अम्मा, हे। का दुलहिन? का भे, केस रोवत हू? अरे रोई न त दुलहिन, का करी, तोसे हम काउ बताई हे दुलहिनिया। अरे का भे, काहे बुढ़ाई दाई परेशान हऊ, कहाँ ई लाठी उठी लेके निकल लेहे बाटू? दुलहिन, आपन घर दुआर छोड़ छाड़ के ऐसे ही भटकत बाटी जानू। तीन तीन ठी हमार औलाद हन, तीन ठी पतोहू हइन, नाती नतकुर हन, लेकिन हमका घरे में केहू रखइ नाई चाहत हन ए दुलहिन, मार के सब भगाई देहे बाटेन। बुढ़ापा आदमी यही चारों कइती आपन भटकत ही। अरे हम कहत हई कुल जर जमीन तहार रहा, लड़ झगड़ के वहीं अपने घरे रही होतू। अब बुढ़ाई में तू लाठी लेके निकरी हू, कहूँ गिर जा सरक के, गोड़ सोड़ तोहार टूट जाई तब? अरे दुलहिन, तोहका एतना हमार फिकर बाटइ, लेकिन तीन तीन ठी हमार बेटवा हैं, घरे से हमका निकाल देहेन, उनका सबके कउनो गम फिकर नाई ना। इहउ नाई सोचत हैं दुलहिन कि आजकल चारों कइती ड्रोन सरोन उधिरान बाटइ। हमरे अम्मा कुछ होइ जाए, ड्रोनो वाले उठाए ले जाए, किडनी फेफड़ा निकाल ले, अबे तो कोई समूझ बाटे। ई बतावा, खाना वाना खाए हो, बस ऐसे निकली हू? अरे दुलहिन, का बताई तोहका, 3 दिन होइ गया है खाना खाए, ऐसे हमरे बोलिए ना निकलत है जानू, भटकत है, केहू घरे दुआरे अपने बोलाए खियाए पियाए देही तो ठीक बाटे। अरे हे अम्मा, तू टेंशन जिन ला, तू चला हमरे घरे खाना खाए ले आज। हे दुलहिन, तोरे घरे चले त हम चल पाई, कहूँ तोहरो मनसेधू बेटवा मार के निकाल देही, कहीं एका बुढ़िया का करे उठाए लियाओ। अरे नाई, हमरे घरे वाले बड़ा नीक बाटेन हैं, तू चला, टेंशन जिन ला बिल्कुल। कौनी ओर पड़े दुलहिन घर? अरे बस वो आगवा बटबई करीन। अच्छा, आवा। अरे भगवान तोहार भला करे। हे दुलहिन। हाँ अम्मा। का तोहरे कइती ड्रोनो आया आई बाटे? अरे अम्मा, का कहत हू, रोज राती के ना आइ के उड़त है, जब 7-8 बजे ना रोज पहुँचा रहत है। हे दुलहिन, ड्रोनवा सुन के हमरे बड़ी डर लागत है जानू। हमार लड़के नियस निकम्मा निकल गेन कि एको बार नाई सोचेन कि चारों कइती ड्रोन उधिरान बा, मेहरारू लड़के काटत मारत हैं, लूटत फूकत हैं, हमरे माई का हाल होए। लेकिन ए दुलहिन, रचका ओन्हन नाई सोचेन अपने महतारी के बारे में, निकाल देहेन लतवा कई मार के। तीन तीन ठी औलाद पैदा करे कौने कौने हालात में, लेकिन नदिया गाड़ेन, एक्कौ नाई सुनेन हे दुलहिन। अरे अम्मा, तू टेंशन जिन ला, चला आराम से। अरे अम्मा, सरका जिन, बचाए के चला, छटकहन बाटे। अरे दुलहिन, का बताई, बुढ़ाई दाई शरीर के एकदम गत होइ जाती है। हे भगवान, उठाई ला, अब जिए की इच्छा नाई ना, खतम होइ गई है। केकरे भरोसे जी दुलहिन जिनगी? अम्मा, बचाई चलू, बचाई के, बचाई के, बहुत छटकन में अम्मा। अरे माई रे। ई बरसात नरक कई दिहे बा। हाँ, चला। अरे दुलहिन, चला, का बताई? बस अम्मा, पहुँच गयो, बैठा, बैठा आराम से, आराम से बैठा, हाँ। अरे राम रे, जान लिए अपना ही घर है। केकर घर है? केका तू लियाई के आई बाटू, के है? अरे ये अम्मा हैं, जानता है? अरे तहार अम्मा त कहिए निपुर गइन, दूसर अम्मा आई गइन। अरे हमार अम्मा नाई है, बतिये ना सुनबो पहिले पूरा। हाँ, सुनावा। ए डगरिया में रोवत रोवत जात रहिन है, तो हम इनका अपने घरे लियाए आए। अरे जना ई आश्रम है, लियाए चली आओ। रोज तोहका सरो 50 ठे गरीब मिलत हैं, लइके लइके खियावत ठुसावत, एक दिन हम खुदे गरीब हो जाबे। अगर इतनी बड़की दानी बनी हो, जा आश्रम में दान कइ द्या, एकाक अनाथालय खोल दा, बड़का दानवीर भई बाटू। अरे बेचारी बहुत बड़वारे घरे का है, एकरे तीन ठे बेटवा हैं, घर दुआर पूरा बना बाटे, लेकिन बेटवा एकर कुल नालायक हैं, बेचारी के मार के खेद के निकाल देहन, और ऊपर से ना 3 दिन होइ गयो, कुछ खाए होए ना हन, बहुत रोवत रहिन, एक मारी हम लियाए आए। अरे, तो इनकरे पास जमीन उमीन नाई बे, बेच के खुदे कमाए खाई, तो कौन जरूरत गली गली टहरत हइन? हम जात है जानू, हम तोहका पहिले ही कहत रहे, हमका अपने घरे जिन लियाए चला। तुहार मनसेधू बेटवा बुरा मान जइहीं, गुस्साए जइहीं, लेकिन हे दुलहिन, तू नाई मानू, हमका लियाए चली आऊ। हम का जाई त, भगवान तोहार भला करें, खुश रहा। अरे अम्मा, नहीं, नहीं, बैठी रहा, बैठी रहा, तू बैठी रहा, हम इनसे बात करत हई। देखा, बूढ़ पुरनिया हईन, महतारी समान हईन तोहरे, अगर खियाए पियाए देबो ना त घरे में और तरक्की होए। हाँ, तो चला ठीक बा, एक टाइम खियाओ, दूसरी टाइम खदेर दिहू, हाँ? ठीक बा, पहले एकदम पेट भर के खियाई दे। ए, का खाबू बताओ तू? तोहाई भी एक दर्जन केला मंगाई दी, 5 किलो सेब मंगाई दी, मिठाई मंगाई दी, इमरती मंगाई दी, अनारसा मंगाई दी। 3 दिन से भुखान बाटू, पेट ओट पूरा जुलजुलाइ गई बाटे। ए, का मंगाई बतावा? हे बेटवा, ई बुढ़ापा क शरीर आटे, नून और रोटी धई देबा तबउ चल जाए। ई बुढ़ापा क मन एकदम मर गया है। अब तू एका जलेबी, समोसा, पाव रोटी देबा त ई मनवा ना माने। तो का मंगाई? एक बोरा नमक, एक रोटी मंगाई दी? अरे बेटवा, जौन तू अपने इच्छा से खियाए देबा, ई बुढ़ापा खाए लेही, जाना, कौनो शौक सिंगार ना है। बिट्टी, ए बिट्टी, हियाँ आओ तो। का है बाबू? जा अंदर से एक थरिया खाना लेके आओ। अबे तो खाया खाना। अरे हम ना खाबे, एक जनी आई बैठी ने खाई ही। के है माई? अरे जा तू खाना लेके आओ बस। ठीक है, ले आवत है। हे। और घर परिवार सब ठीक कुशल मंगल है ना? का बताई, घरे दुआरे के बारे में जब पूछत है तो हमरे रोआइन रोआई आवत है, जाना बेटवा। रोवा जिन, रोवा जिन। अबे हमार दुआर खना जाए, पूरा नदी बहाई लागे, तू इतना रोवत बाटू, रोवा जिन, रोवा जिन। हे बेटवा, जौन तू हमार मजाक बनावत हा ना, हमका सब पता बाटे। बस हमार हालात खराब बाटे, बाकी हमार दिमागो मको सब सही बा, जाने। अरे नाही अम्मा, हम मजाक थोड़ी बनवत बाटी, वैसे कहत रहे। ठीक बा, ए तोहार पतोहू ही? मेहरारू हईन हमार। मेहरारू ही, मनसेधू हईन तोहार। लव मैरिज करे रहा का बेटवा? लव मैरिज करते इनसे करी थी, अरेंज मैरिज रहा। ठीक बा बेटवा, बड़ा जोर पियास लाग है, रचिक पानी पियाए देता, कुछ खियाए देता। लइके आवत, लइके आवत बाटे। ठीक। बैठी रहा। बेटवा, ठीक बा। बाबू, खाना ना आई ना, कहत बनाई दे, 10 मिनट लागे। नाही रहे तो चली आवा। चला ठीक बाटे। हे बेटवा। का अम्मा? इतना देर होई के अबे तक कुछ खाना पीना आए ना तोरे हियाँ से। का बताई अम्मा, खनवा चुक गो बाटे, जौन हमार बिटियो ना, थोड़ा एक बनवा त खनवा एक्के टाइम भरे के, एका समझाई दे कि ढेर के बनवा कर। बाबू कहे 10 मिनट लागे बनाए दे, तो हरक दिहा। चुप रह तू ना, फालतू गैस बर्बाद होए, फालतू राशन बर्बाद होए। अरे बेटवा, तब का इतना लंबा लंबा फेंकत रहा बुढ़िया के सामने कि का सेब, संतरा, रसगुल्ला, का का मंगाई देई। अरे नहीं अम्मा, हम लंबा लंबा फेंकित नाहीं, लंबा लंबा करबा करी था। अगर तोहरे ज्यादा भूख लाग होए, का होटल से मंगवाई देई खाना, लेकिन पैसे तोहई देक पड़े। अरे बेटवा, अगर हमका पैसा देक हो त का करे दुआरे दुआरे दरे दरे भटकित हम, दुई कवर खाए बिना दूसरे दुआरे चक्कर काटत ही। हे बेटवा। चला ठीक बा, संझा तक कोर्रई रहा, संझा हमरे गाँव तेरही आए, चल के पूड़ी खा लिहू। तेरही ओरही नाहीं खाए बेटवा, बुढ़ापा के शरीर है, पूड़ी सूड़ी पचत नाहीं, जौन लीवर फीवर बना कमजोर होइ गया है, सिकुड़ के ऐसे होइ गया है। अच्छा, मतलब ज्यादा दिन चलबू ना? का चला बेटवा, जौन है 2-4 दिन चलत ही, ओकरे बाद त हम खुदई मनावत हई, हे राम, हमका लई चलते उठाई ला कोरा में। अम्मा, कब तू जाबू हमरे हियाँ से? अरे बेटवा, का हम तोरे ऊपर अब बोझ बनी हई का? अरे नाही, बोझ नाही बनी हो, जैसे हमें से एक और कोनो काम धाम करे के रहत ना, हियाँ तहाँ के रखवाली करे? अरे बेटवा, हमका रखवारी करे के रहाई दा, तू सब जा, जा अपन काम धंधा करा जा, ठीक है? हम रच के आराम करे चाहत हई, ओकरे बाद हम चली जा। ठीक बा, कैला आराम, ठीक, ठीक। गोड़वा हाथ में बड़ी पीरा बा। अरे चला आराम करे दे अम्मा के, कौनो दूसर काम धाम देखा। हाँ, काम धाम चलत है, देखत है, देखत है, जब से अम्मा आई है ना, तो लेक्चर पे लेक्चर देत बाटा जवन है। अरे का लेक्चर पे लेक्चर देत है, जना हम मास्टर हियाँ लेक्चर दे आई ही। अरे ना खियो के रहा, कह दियो त ना खियो भाई, तुरंत ही हम वापस कह दियो होती इनका। अरे, जब खियावे के रहा तब कहे, "जब बिट्टी देख अंदर बा खनवा", जब खनवा ना आए, ने कहाँ से लेके आई हैं? हे दुल्हन, जाए दा, लड़ा झगड़ा जिन ना, खाए पिए कोनो बात नाहीं ना। जैसे 3 दिन भूखी रहे, वैसे आज और रह ले 4 दिन। अरे। नहीं अम्मा, ऐसे बटबे करें, जब हम केहू के लिए आई का आई थे ना, तो बाटे, ऐसे ही उल्टा सीधे हमहू बोलत हैं, वहू बोलत हैं। कौनो बात नहीं ना, भगवान तोहार जोड़ा सही सलामत रखें दुलहिन, ऐसे खुश रह जा। अम्मा, संझा तक तू इंतजार करा, और संझा के ले पूड़ी, कचौड़ी, पनीर, हलवा, तेरा हिमला। नाही बेटवा, 2-4 घंटा आराम करब, ओकरे बाद अपन दूसरे गाँव निकल जाबे। ए, आज संझा के चूल्हा ना बरे के चाही, सब चलहीं तेरही में खाई, और इतना बड़ा बड़ा भगोना ले चलू, अब परोसा आए। हाँ, तो हमहू माई चलबे तेरही में खाए। और का? पगलाए गए का बाबू एकदम। अरे, वो जवन कहीं तो नहीं तो होए, हमार तोहर चलत नहीं घरे में। चला काम धाम देखा, चला हटा, हटा, हटा। मौला, तू आराम कर, हम जाई काम कर ले। अच्छा। नहीं तो बुढ़वा ना बिगाड़ दिए न दे। ठीक बा दुलहिन, जा आराम कर, जा। जा बिटिया, तू अपन काम धाम करा, का बुढ़ापा के मूड़े बैठी रहबू। पानी उनी पीबू? का पानी पीबू? कुछ खाए पिए देबे ना, बहुत झूठे पूछत जात हूँ। अरे राम रे। Hello, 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 आवाज जात बा? हाँ, हम ड्रोन उड़ावत हई, ठीक बा? और तू तैयार रहू, मौका देखू, हर बार जब केहू न रहे ने, तुरंत घरे में हल जाऊ, ओकर बाद पूरा माल साफ कइ लेहू। ठीक है, हम तोका ना वायरलेस के माध्यम से पूरा बतावत रहब, के कहाँ आवत बा, के कहाँ जात बा। ठीक है, अब तू घरे में तुरंत हल जाऊ, बिल्कुल लेट ना किहू, ठीक बा? मेहनत पानी ना फिरई, हम पूरा देखत हई, हम ड्रोन उड़ा दे हई। हाँ, हम ड्रोन उड़ा दे, पूरा देखत है तू जहाँ बैठी बाटू, नीम के तरे ना। हाँ, तू नीम के तरे बैठी हऊ, ओकरे बाद पीछे घर बा, पूरा देखात है। अब उनके घरे के बहन आई, मौका हर बार देखा पूरा, जब केनो देखाई तुरंत हल जा। हाँ, ठीक है, ठीक, ठीक, ठीक। Hello, hello. हाँ, हाँ, इनके घरे केहू नाई बाटे। ठीक बा, हम जाते उनकर घर लूटत रहब, आ तू ड्रोन के माध्यम से सब देखत रहा, आ जैसे केहू आए ना, हमें तुरंते संकेत दे द्या। हाँ, ठीक बा, हम तुरंते जाते हैं। हाँ, हाँ। Hello, hello, hello. Hello, hello, आवाज जात बा? हाँ, हाँ, आवाज आवत बाटे। बोला। हम इनका घर ना खूब बढ़िया से लूट ले, साफ सुथरा कइ दिहे बाटी। और एक ही ना हम सूटकेस पाए बाटी, एमें माल टाल बहुत ज्यादा बाटे। जब लूट लेव तब का हुआ, का करता? तुरंत निकरा हुआ से। अब पहिले तू देख ले, चारों कइती ड्रोन के माध्यम से केहू देखात त ना बा, केहू आवत त ना बाटे, नहीं पकड़ाई, हमें जेल होइ जाई। हम पूरा पहले से देखे बाटी, ठीक बा? पूरा मैदान एकदम क्लियर बा, आस पास केहू ना, तुरंत निकला। हे सुनता? हाँ। गैस सिलेंडर रखा भैया, ले ली का? अरे पागल, सिलेंडर का करबू? सिलेंडर वैसे मिलत फ्री में। तब आई हम जल्दी से। हाँ, तुरंत निकला। और सुना? हाँ, हाँ। जौन बगल वाला घर बा ना, उहूँ केहू ना आइबे, वो लूट लिही लागे। बगल वाले घरे में अबे कैसे जाबे? एका पहिले ठिकाने लगाई दी, ओकरे बाद। ज्यादा भारी का? और का, बहुत भारी, पता नहीं का हमार भरा, खोलब तब देखा पता चले। एक काम करा, पहले आवा कर रही तो फिर जा। हाँ, हाँ, ठीक है, तू देखा बढ़िया से। हाँ, हाँ, तुरंत आवा, केहू ना भाई, तुरंत आवा। Hello, hello. हाँ, हाँ। का करते, जल्दी आवा। हाँ, हाँ, बस आ गई, खंजटिया बाटी। अरे देखा, तोरे पीछे के लड़के देखात बा। हाँ, हाँ, बा एक लड़का। हाँ, तो ओकर देख के जल्दी आवा, चुप्पे चुप्पे। का करी, बैठ जाई का? बैठ जा, चुपके से आवा, देख नहीं पावा, पूरा पोल खुल जाए, ठीक बा? हम मारी जाबू। अरे ठीक है, तू परेशान जिन हो, हम आवत है, तू रखा। हाँ, तुरंत निकल, तुरंत निकल हुआँ से। ठीक, ठीक। हाँ, देख के। स्वामी। आयो। हाँ। अरे बाप रे बाप, बड़ा गरू बाटे। ई तो बड़ी पुरान अटैची लागत है। हाँ, हाँ, ई बुढ़िया अटैची आटे ना, यही से इतना पुरानी है। एमन माल टाल खूब होए। तू ना जानता है, जितना ही पुराना सामान रहत है ना, उतना ही ओमे गरभर माल रहत है, गरू। एक काम करा, हाँ। जौन बगली वाला घर रहा, यहीं लागे जाओ, लूट के आवा। नाही, अब हमरे डर लागत है, पकड़ाई जाता हूँ। अरे भाई, पूरा ड्रोन में देखा था ही ना, देखा, देखा, उन घरे के देखात बा? नाही देखात केहू नाही, खाली बाटे पूरा। वो एक मेहरारू देखात बा, नलका पे नहाए जात बा। हाँ, हाँ, लाल लाल पहने बा साड़ी। हाँ, उ नहाए, अबे नहाने में अंदर चली जाए ना, ओकर बाद मौका है, लगा लूट के तुरंत भाग जाऊ। लेकिन तब वो हमार फाटत है। अरे, हम पूरा ही देखत ही ना, अगर केहू आए, हम तुरंत बताओ तोका। चला ठीक है, हम जाते हैं। वो लगाए हो ना लीडिया, वायरलेस बाटी, लगाए बाटी। हाँ, ठीक, तुरंत जा। परेशान जिन हो, हाँ। हम पूरा व्यवस्था से बाटी। और जानता, हाँ। जौन बुढ़िया हमका अपने घर लियाई गई ही, ओकरे घर छोट छोट बड़ा बड़ा गैस टंकी बर्तन रहन, ई सब तू कहबे ना, फिर कुल उठा लियाई। अरे गैस फैस लेके कहाँ ढोबू? अरे तो एक बस बोला भूख लटवाई ली। कलाकारी जिन कर, तुरंत जा। चला ठीक है, जा। हाँ, जा। होशियारी से रहा। हाँ, हाँ, जा, जा। कुल काम होशियारी से करा। जा, हम बताओ भैया। और तू सुना, हाँ। अगल बगल में देखत रहा, तोरे इर्द गिर्द में पीछे पीछे केहू ना, ना पकड़ के तुमका कूटे लागे। इतना बड़ा कंप्यूटर, ओकरे बाद बड़ा इतना ड्रोन, का करे कुल लगाए ही? चला ठीक है, हम जाते हैं। हाँ, जा। ड्रोन लगाए इतना महंगा, पूरा कंप्यूटर ले है, डरा ना सही है। तुरंत जा, हम ऑपरेट करते हैं ड्रोन। Hello, hello. हाँ। देखा केहू देखात त नाई बा? अरे केहू ना, जल्दी जा तू अंदर। घरे में हम हिल गई बाटी। अरे तू टेंशन बिल्कुल जिन, हम पूरा देखत है, जा। हे स्वामी, सुनत हा? हाँ। बहुत भारी पेटिया बा, हमसे उठत नाई बाटइ। अब का करी? अरे आई के कहू उठवाई देता ना का? अरे पागल है, हम ड्रोन चलाते, कैसे हम आउब? अरे बाप रे, बहुत भारी है, कैसे उठावत है? अरे इतना अढ़ैयल खात हो, एक पेटी नहीं उठाई पावत हो, दम लगाओ। अरे दी बहुत भारी बा, में सामान वामान बा। उठाओ, उठाओ। हमार सांस तरे ऊपर होत जाए। उठाओ। देखा केहू आइत नहीं? अरे बिल्कुल केहू नहीं आवत, तुरंत ले निकल। रुक जा, इतना भारी पेटी है। हेलो। हाँ। कहा तो यही संभाला लेता रच के। अरे जल्दी से लेके भागा। ठीक बा, ठीक बा। तुरंत निकल। जल्दी निकला भैया, अब तक का करता हो तू? अरे निकला था ही। स्वामी, उतरवावे कर के हेल्प ला। जल्दी। अरे यार, उतरवाबा, मुड़िया टूट जाए हमार। अरे भैया रे। अच्छा ना दिख जावे, तोहार हालत खराब हो जाती है। हम मेहरारू मानुस से सोचा उतना दूर से कैसे लेके आए हैं। हे स्वामी, हाँ। एक काम करा, हाँ। बड़की पेटी तू अपने मुड़े पे लाद ला, छोटकी हम, एका लाग दोनों जने भाग चला जाई। पगलेट हऊ का एकदम से? काहे के? का करबे का पेटिया? अरे का करबे का? एमे हम आपन कपड़ा रखब, ओमे तू आपन कपड़ा रख्या। थोड़ा दिमाग चलावा, ठीक है? पेटी कौनो काम ना है, पेटी तोड़ के जौन मन माल टाल होए, ओकर लेके भाग लेवा जाए, पेटी कपड़ा ही बहाय देवा जाए। लेकिन बसकवा बहुत नया बा, हमरे मया लागत है, सोचत है यहू उठाए ले चली। अरे जब पैसवा रहे ना, तो बक्सा जौन है 52 खरीद ले बाजार से हम। हाँ, बात तो सही कहता। एक काम करा, पहले ड्रोन के अंदर देखा कि वो आगे पीछे इर्द गिर्द में दिखाता नहीं बा। केहू ना देखा, देखा तू देख ले। हाँ, केहू ना देखा। लेकिन वो एक ही छोट के लड़की दिखात बा। अरे लड़की उड़की उतना ना जान पाई, ठीक बा? उ लड़कियो अगर पास में आ जाए ना, तो हुक पकड़ लेवा जाए, बस कम वो कॉलर के लेके भाग चला जाए। हाँ, जब आए तब देखा जाए। जल्दी पेटी तोरी। तू पेटी तोड़ लेबू? हाँ। चला तोड़ा। अरे, एमे ताला नाई लगा है, पगलू हो। हाँ, तू पेटी तोड़ा, मैं का तोड़त ही। हाँ। हाँ? बूढ़ा, ए बूढ़ा, चलबू न तरही पुड़िया खाए। बूढ़ा, बूढ़ा, कहाँ चली गऊ? अरे चले के नाई पुड़िया खाए, तैयार होइ जा। बूढ़ा, कहाँ चली गई? देखात नाहीं। ए बूढ़ा, उड़ गऊ का? अछान होइ गई एकदम से, देखाते नाहीं हइन। का नरियात हा? अरे देखल लिया के रे बूढ़ा कहाँ गइन हो? अरे छोड़ता जाए देता उनका, जहाँ मन होए तहाँ गई होइहैं। अरे पगलो, कह रही संझा के जाए के, अबे दुपहरी होत बा, कहाँ उड़ के चली गइन? अरे हम कहते जब खियावे पियावे के नाई बाटे तो का हियाँ पाल के रखबा? गई होइहैं। चला ठीक है, जा खाना लेके आओ तो। का लेके आई? जा खाना लेके आओ, खाई ली भाई। अरे भैया, तू तो कहा कि जब तेरही में पूड़ी खाए, अबे खाई लेबो तो मैं सझवा का खाबे? हाँ, तो तेरही में पूड़ी खाबे, एकर मतलब हम घरे खाना नहीं खाबे? जा खाना लेके आओ, खा ली, जा, जा, जा। अबे तबहीं तोहई तो कहा है खाना नाई बाटे, अब संझा खाना ना बने वहीं खाए के बा। अरे घर में बा खाना, हम पहले बिट्टी के सिखाए रहे, बताई दी खाना नाई बाटे, जा लेके आओ, जा। तू महा गोड़ा ना मनई यहाँ है। अरे जा भाई, तू रोज 50 मनई के लिए के हम 50 जने के खाने खियाऊ। झूठ बोल के बेचारी खाए ना देन, दुई रोटी खिया देते तो इनकर कम हो जाता ही। हाँ, तब तोहार बेचारी दिखाते नहीं, अबे कन्नी कहाँ चली गई। अरे जब ना खियउबो पियउबो भैया, ओकरे आराम होइ गयो, अपन उठ के चली गई होए कहूँ। देखा, फालतू बकवास ना करा, चल जल्दी खाना लेके आवा। हाँ, लेके आवत ही, हाथ धोए है कि नहीं? अरे बिना हाथे धोए हम खाए लेबै। चला ठीक बा, अच्छा तो है ही है। हाँ, जा, जा, जा। दुनिया भर चरंचा हमें बताए, खाना ना लेके आवे के। अरे बुढ़ऊ, हे बुढ़ऊ, सुना तो हमार पुरनकी अटैची गायब बाटे। अरे देखा वहीं कतौ रखे होबू। अरे बुढ़ऊ, पूरा कपड़ा उपड़ा कुल छितरान में कुल हेर डाए, नाई मिलत बाटे, जल्दी आवा। ए, का बात करत बाटू? अब पूरा कपड़ा छितरान है? देख ला तू, देख ला अपने आँखी से, पूरा कपड़ा छितरान बा, छोटकी अटैची गायब बा, जौने में हम पूरा गहना आपन रखे रहे। ला, नहीं ला, और 50 मनई बोलाओ अपने घरे, और खियावा खाना, अनाथालय खोले बाटू, हाँ? इतना मनई बोलाओ, तू कौनो सरवन देखे रहन, ए, चोरी होई घरे में, ए, तोहें कुछ पता था बा कि नहीं? ड्रोन का माहौल चलता है, मनई ड्रोन से चोरी करता है, लेकिन तोहरे कुछ समझ में आए ना, जिहन के देखबो तिहन के लइके आई घरे खाना खियबो, तो चोरी होइ जाई। अरे, उ तो बूढ़ रही, उ थोड़ी न चुराई पाए। अरे, बूढ़ नाहीं रही, नकली बूढ़ बनी रही। तबे तो उनसे कहे से, "जा काम करत जा, बेटवा हम आराम करबई।" जैसे मौका देखे, घरे मिल के चोरी कर ले, करम फूटी रही सरवा। ए बुढ़ऊ, जल्दी करा, कुछ करा, ओका हमार ढूंढ के लइके आवा, ओमे हमार गोड़हरा बाटइ, छागल बाटइ, नथिया बाटे, कुल पुराना गहना बा, जौन कुल हमार माई और तोहार माई दे रहन, कुल उइन धरे रहे बुढ़ऊ। हाँ, तो चोरवा हमें बताए गए ना, यहीं ले चलत बाटे, यहीं रखवा के ले चला जाया। बताओ का करी हम? जा हेरा, और का करबा? जाए के हेरा, मारे उ लोभ करा दिन बाटू, और रोवत हो, जा हेरा, जा हेरा। अब देखी तो। चला। अरे आवा जल्दी जल्दी, मारे हु लोभ का ढाई दिन बाटू। चला जल्दी। बाबू, कहाँ जाता तू? से बाजारे जाता, हम लिया चला। हाँ, बाजारे जात बाटी, वहीं से लेके दवाई तोहे दे देब, साफ हो जाबू। अरे पगलो, जौन अपने बुढ़िया आ रही ना, अपने घरे में चोरी के लिए में चोरी, वही जात बाटी हेराई। हाँ, तो के लिया है, का रहा बुढ़िया के? अरे तोहरे अम्मा लइके आ रही, बड़की दानवीर भई रही। चलो कहे रे, जल्दी हो। चला। आवा जल्दी जल्दी। अरे अब रोवा जिनी, रोए से वापस ना चला आए। अरे हियाँ का करत हो? अरे वो अपन पेटिया हेरत बाटी। अरे तो हियाँ मिले, सफवा मिले, जवान चोर ओर आवत है ना, लूट के लेके भागत है, हियाँ छोड़ के थोड़ी जइहीं। अरे नाही, उन्हन लइके आवत है ना घरे से कुछ दूर, जैसे जंगल वंगल रहत है ना, वहीं तोड़ के फोड़ के जवन कुछ रहत लइके भाग जात है, बाकी कुछ सामान छोड़ देत है। हाँ, चोरवन तहार मौसन फूफन, जौन तोहे भी छोड़ के चला जइहीं। सहूर न रहे, ताला मार दे घरे में। अब गलती होई कि हमारी सुनाया, जैसे तहार गलती नाहीं बाटई। हमार कौन गलती बा? हम लइके आए थे 50 मनई के, यार। तू तो ताला मार सके तो घरे में, तू घरे में नाहीं रहता। अरे, हम मार देब ताला। खाली लड़ाई करे थे हमेशा। अरे हेरा भाई। चापा तोरे चपहिन चपहिन परी बाटई। ए बुढ़ऊ, आगे चलइया नाहीं देखात बा। कहाँ सरवा चला गा? आवत जे जल्दी जल्दी बुढ़ऊ। अरे आवत यही। अरे मोरे बुढ़ऊ, हाय देखा हमार अटैचिया। अरे का रोवत हू? अरे बाबू इधर। देखत बाटा हमार नइये नइये साड़ी कुल फारी डाए बाटेन। रोवा जिन, अटैची मिली ना, अब तू खुश हू? कहत बाटी। हाँ। ई कौने के पेटी लूट के लइके आई बाटे? अरे चोर हन, जेकर पाई उहे के लूट के लइ चला ही। का केहू से पूछी, तार उठा के लइ चला जाई? हमार कुल गहनवा लइके चला गन बुढ़ऊ। अरे भगवान, अब ले अटैची बदे रोवत रहू, अब गहना बदे रोवत रहू, अब अटैची बदे ना रोवत रहे, अटैची में हमार गहना रहा, ओकरा बदे रोवत आई है। तो कवन जरूरत रही अटैची में रखे का? खन के नाई गाड़ पे आ रहू गहनवा। खन के गाड़ देब, डोलाई लागत है। डोलाई लागत है। हमार माई बताए रही, बिटिया अटैची में रखू, ई भी दू अटैची दे रही ने। ए भगवान, कवन सरवन चोर ऐसे पैदा होइ गए, हर गाँव में पहुँचत हन, सबके घरे में जाए जाए चोरी करत बाटेन, मरही सारे जिए नहीं, सबके घर लूट ले जाई। पूरा हमार गहना लइके चला गए। केतना हम सपना सजाए रहे कि बिटिया के जब बियाह करबै, ऊपर से नीचे कुल सजबै, जैसे सज के आई रहे सुहाग राती दिन। देखा, भो भो जिन करा, समझो, हमेशा मनई लग पहुंची रहू। ए, हुआँ से आई है, हुआँ से आई है ने। और धन्ना सेठ बनी है। चला, एक तो फायदा भा, एक अटैची आपन हेरान रही, एक पेटी कम से कम मिल गई, वो नहीं बाटे, एक तोरे बियाहे में देबई। अरे तो का एका चुराई धरबा, गाँव में खबर कइ दे, जेकर होए आए के लइके जाए। अरे पगले, ये का, एका उठा के ले चलते अपने घरे रख ले। तू कौनो चोरे से कम नाई बाटा। कतौ माये नहीं तो ना चुराएन बाबू। हाँ बुढ़ऊ, तू तो ना चुरा के बेच जाए, दारू उरू पी जाए। हाँ, हम आइन चुराए हैं, तोरे घरे बुढ़िया रे, वही बुढ़िया चुराए बाड़े, हम चुराए ही। कौनो भरोसा नाई तोरे ऊपर है, बिट्टी लइ लटाई चल घरे। ए, पेटिया ले चले रहा दे। अरे भैया रहा दे, चल के गाँव में हल्ला कर, जेकर होए आए लइके जाए। ए, सुना, सुना गाँव वाले, ए, का करे घरे चोरी भई है, आवई अपन पेटी ले जाए। ए बाबू, ऐसे चिल्लाता ना, सब सोची तू ही चुराए हा। अरे का करे, तू दू जने बाटू, हाँ? तू दू जने गवाह रहबू, हम थोड़ी चुराए ही। नइये पेटी बा, लागत है कि अपने बेटो के बियाह करे रहा, बियाह मिली रही, कुल गहना वहना लूट लेहे नहीं हुआ के। अब बूढ़ा कहा तू लेहे चली, बहुत हमरे लालच लागत बाटे, नइये पेटी आई, अच्छा दाम मिल जाए। ले चला। ले चलेंगे। ले चला। बोल रे। ये बहुत ओजन बा। अरे बंद कर, नहीं चोलवा टूट जाए। अरे टूटे दे तू ना, बेचे के बा कबाड़वा में। हाँ, चला लेके। चला। आवा, आवा, केहू बा ना, जल्दी आवा। अरे रुक जा बा यार, आवे में टाइम लागत है, कौने कौने तू लिया चलता। आवा। जानता, हाँ। नदी के आड़ू गिर गए हम, उठाओ जल्दी। उठा, उठा। उठा भैया, अपन देह नाय संभाल पाओ तो गिर जाता, वहीं पोल खुल जाए। कौनो हर बार आ जाइए तो। जानता, पहले सुना, अब हियाँ का अपन काम पूरा होइ बा, अब चला एक दुई गाँव छोड़ के अगला टारगेट पे जो है काम किया जाए। ए, आज हम कहूँ न जाब, एक काम करा, चला रास्ता में कहूँ रूम वूम लइला, आज रात रुका जाई, काल से चोरी करा, बहुत थक गई बाटी। चला ठीक बा, आज आराम किया जाए, हाँ। जो है कल काम किया जाए। हाँ, ये हाँ। हम आज नैहरे अपने चली जाई, कुल अपने नैहरे देहे आई। अरे तो का काम ले बाटी नैहरे देबे रे, हाँ? तब? चोरी के तोरे नैहरे देबे रे। तो तो केका बरे? एका आपन भविष्य बनवा जाए, ठीक बा? हाँ, तू आपन हिस्सा रख ला, हम आपन हिस्सा अपने नैहरे दई देब। ज्यादा दिमाग नहीं लगावा, आवा।